अरे रुक बे कालिया। का बा सरदार? भाई बे? अरे सरदार, माल ढेर मिल गा है आज। अरे अब कोई दिक्कत नहीं है, चलो। कालिया। हाँ सरदार। सरदार, बोला। आज लूटे का है। का इज्जत सरकार? भाग। काहे बरे मारे सरदार? इज्जत नाही रे कालिया, रामगढ़ का लूटे का है, रामगढ़ का। अच्छा सरदार, हम तो सोचे इज्जत लूटे का है, तो ऐसे बोला ना कि हाँ, डाका डावे का है आज रामगढ़ मा। सरदार, कालिया हरदम उल्टे सोचत रहत का? का बे कालिया, तोर हरदम उल्टे सोच रहत है का बे? तू तो सरदार वैसे बात करता है। चल। चलो, आज चलते हैं, रामगढ़ को लूटते हैं सरदार। उतरो। अरे बे रंभा। अरे सरदार, रंभा नहीं, सांभा। अच्छा, अरे सांभा, तो आज यहीं अड्डा पर रुक, हम और कालिया जात ही लूटे रामगढ़ का। तू रहो यहीं, हम लोग जा रहे हैं। ठीक है सरदार, आपकी बात सलाखों पे। कालिया, फिर हम लोग चलते हैं। रंभा, तुम यहीं पर। अरे सरदार, रंभा नहीं, सांभा। अरे वही, सांभा, तुम यहीं पर रहो, ठीक है? हम लोग चलते हैं रामगढ़ को लूटने। सरदार। चलो सरदार। बंदूकिया। जय माँ भवानी की। जय माँ भवानी। अरे बे कालिया, पीछे चल। सरदार। सरदार हम है तो यार। अच्छा सरदार। हमरे पालन, हमरे फॉलो करा। सरदार। क्या हुआ कालिया? बैठा, थकाई बहुत लाग गए। चलो बैठते हैं फिर हम। चला सरदार। सरदार, यहीं बैठा। हाँ, यही सही जगह दिख रही है। बैठा सरदार। बैठो। कालिया। कितनी दूर है कालिया अभी रामगढ़? बस पहुँच गया है सरदार। कालिया? हाँ सरदार। चंदनपुर का मेला कब लगेगा? चंदनपुर के? हाँ। अरे सरदार, पूछना पड़ेगा हमको। चंदनपुर का मेले में बसंती आती है? आती तो है सरदार, हमको लगता है कुछ दाल में काला है। अगवा करने के विचार में हो का सरदार? अबकी तो यही सोच रहे हैं कि चंदनपुर के मेला में उस बसंती को उठवा लिया जाए। उठवा लिया जाए। चलो फिर उठवाते हैं। अबकी हो जाए मुजरा। हो जाए मुजरा। बोल माँ भवानी। माँ भवानी। कालिया। हाँ सरदार। एक बात बताओ बे। का? चंद्रमा दूर है कि दिल्ली यार? अरे सरदार, वो यार दूर है दिल्ली। क्यों? चंद्रमा को तो हम देख लेई थी, मगर दिल्ली का आज तक नहीं देख पाए सरदार। कालिया, हमें भी लगता है यार, दिल्ली दूर है। चंद्रमा को तो देखे हैं। कभो गा नहीं का सरदार दिल्ली? नहीं, अभी तो नहीं गए हैं। तो चला एक दिन डाल दी जाए डाका दिल्ली में। हाँ, दिल्ली में डालेंगे, लूटेंगे। चले फिर। चलिएगा। अबकी के बाद वहीं का निशाना। रामगढ़ के बाद दिल्ली। उसी पर हमला करना है। राज करेगा सरदार। चलो। दिल्ली में राज करेगा। कालिया। हाँ सरदार। चलो अब चलते हैं। चलो चले। हाँ, नहीं, रामगढ़ दूर है, चलने में टाइम लगेगा। हाँ सरदार, टाइम अगर लगेगा। पब्लिक जग गई ना, फिर हो जाएगा खेला तमाम। चलो सरदार, चलते हैं फिर। अबे सुन कालिया। हाँ सरदार। बंदूक लइके हमरे चारों तरफ घूम्या। चारों तरफ घूमेगा? हाँ। अच्छा सरदार। ठीक है ना, हमरे आज्ञा का पालन होना चाहिए। ठीक है सरदार। का भा सरदार? अबे कालिया, हियन नाही। हाँ। रामगढ़ में चले तो हुअन घूमे, हियन हमका कोनो दिक्कत नाही। हियन तो दू दू सरदार, बोल देवा करा ना। आई हियन। ठीक है सरदार, चलते हैं फिर। अबे कालिया। हाँ सरदार। चलो बे, सरदार हम हैं कि तुम बे? अच्छा सरदार, चला। अरे रुक बे कालिया। का बा सरदार? रहा है बे? अरे सरदार, माल ढेर मिल गया है आज। अरे अब कोई दिक्कत नहीं है, चलो। ठीक है सरदार। चलो आओ, देखते हैं क्या क्या मिला हुआ है इसमें, बहुत ज्यादा माल लगता है हमें। तो अड्डे पे चले सरदार? हाँ, चला जा अड्डे पे। आओ फिर सरदार। आओ कालिया। अरे सरदार, अरे वजन है हो, उठवा ला। दिक्कत हो बताओ। सरदार, चला उतारा। देखा तो सरदार, तू ही खोला। कालिया। हाँ सरदार। ले पकड़ बस, लावा देखी त का है। अरे सरदार, तो आप बंदूकिया बहुत वजन यहाँ है हो। ओ, ई माल कहाँ से लाया? चला सरदार, एका हमका दे दे, हमरे चप्पलियो नहीं रही। तोहरे नाम। हाँ सरदार, होई गए। ई तो पोटली में भरा है यार। ऐसे अगवा धरा पाए है, लेके चल दीना है सरदार। हाँ यार, बड़ा लागत बम्पर माल है यार। इसे अगवा भरा धरा रहा, हम लेके चल दीना सरदार। ये देखा तो का का है। ए, जल्दी करा सरदार, बेचैनी छावती है। का बे कालिया? हाँ सरदार। ई का निकरत है बे? ई तो हमका लागत है वही जौन गलवा वलवा लगौते नहीं। हाँ। वही आए। बे कालिया। सरदार। ये क्या तूने चुराया बे? अरे सरदार, तू तो सथवा रहा है। ये मेकअप खाना कहाँ से लाया बे? अरे सरदार, ये बिसात खाना है, हमका लागत लुटवाया तू। बिसात खाना में डाका डाल दिया। नमस्कार। कैसे हैं आप लोग? आप लोग अच्छे होंगे। ठीक है दोस्तों, तो चैनल को सब्सक्राइब करें और वो बेल आइकन वाला। तो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें। और सब्सक्राइब जरूर करें। लाइक सब्सक्राइब करना ना भूलें। बेल आइकनवा, घंटवा जौन बड़ा करा दो, दबाया। और मिलते हैं फिर वीडियो के अगले पार्ट में। तब तक के लिए बाय बाय, टाटा।